मोटकी, मोटकी, ए मोटकी, का रे सबके लीप पोत उठा, अबहिन तक ते सोवत है। देखत ही दिन चढ़ी आए। आज बरस बरस के दिन, दीपावली के दिन है, दुनिया के घरे देखत है त लीप पोत के धइ उठा। हमरे घरे अबहिन मलिच्छ लाग बाटे, इतनी जून तक का मोटका सोवत ही है। हे दुल्हनिया, दुल्हनिया, ए मोटकी, मोटकी, तोर उठे के जून नाई होत बे? का है अम्मा, सुबेरे सुबेरे मारे हो एकदम चिल्लाहट मचाए हो? का रे, तइका नाई पता बाटे कि आज दीपावली है? आज बरस बरस के दिने सब 4 बजे से उठ के लिपना पोतना, माजब धोब, खाना बनाउब करे बा, और तुहका 7 बज गए बहिन तक का सुबेरवे लाग बा। अरे माफ कइ दा, माफ कइ दा अम्मा, हम सोई गे, हमरे तंचो कानो कान खबर नाय चला कि आज दीपावली है। ये से हम भुलाई गे अम्मा, हम सपना देखे लागे, वही सपनवा में हमरे कुल भुलाई गया। आए के 4 बजे बलाई देहे होतू अम्मा, त हम उठ ना गा होइत, इतनी जून होई गे, सोते रहि गे। चला, चला, अबहिन ज्यादा देर नाय भय बा, बस चला, पट से ना हम झाड़ू लेई, बहार देई, और तू लाई के गइया के गोबर और थोड़ी लीप पोती द्या। हाँ अम्मा, सही कहती हो, जल्दी से लीप ऊप लेई। आवा जल्दी जल्दी जानू, अब बलाए न होई तो सोते रहतू बहिन का जानी कब तक। रोज अपने उठ जात रहू है, हम का जानी कि आज बरस बरस के दिने तू इतनी जून तक का सोइबू। हाँ भैया, तोहरेन लोग बतावा, अब आँख ही है लागी गे, ना जानी पाए कि सुबेर होई गे कि संझा होई गे, का होई गे, सोवत रह गे। अब हमरे तंचो भी नाय पता चला कि आज दीपावली है, कलिया से तो जानत रहे। आज यस सोए, यस सोए कि हमरे दीपावली उपावली के खेलिए ही नाय भा। तो हाँ भैया लोग, तोहरे लोग आपन घर ओर सजावत होब्या। अब घर द्वार लीप पोत लिहे भैया लोग, अब 12 बज गए, अब चली तंची रंगोली उंगोली बनाई लेई, आपन द्वार मुहार सजाई लेई। जाई तनी देखि आई, बड़की जिज्जी आपन घरा ओरा सजाइन कि अबहीं ना। अहे जिज्जी, अबहिन तुहू ना आपन घरा सजाऊ। अहे जिज्जी, रंगोली उंगोली बनावा, अब्बे संझा होई गए। हे, हे ललकी, उहे रंगोलिये बनावे चलत हई। तै काव करत है बहिनी, तै आपन घर ओरा सजाई देहे। अ जिज्जी, आज हम 4 बजे से उठे है, लीप पोत के, बहार बटोर, नहाए वहाए के, रंगोली उंगोली बनाए के बैठ गए। अब खाली जिज्जी साड़ी कपड़ा पहिने के बा और हमें कुछ करे ओरे के नाय बा, कुल कइ लिहे जिज्जी। अ जा बहिनी, तोहरे सबके त काम आगे बाटे, और हम तो बहिनी आज यस सोए, यस सोए। अगर हमरे बूढ़ा ना बलाए होती, त हम जानत हई कि हमरे आज घर ओर सफाई ना मिलत जानू। वो तो हमरे बूढ़ा गइन 7 बजे बलाइन, कहत हिन, दिन चढ़ी आए बा मूड़े पे, और तोहार उठे के जून नाय होत ब्या, आज दीपावली है। तब जाए के बहिनी हमरे ख्याल भय पट सिना उठे। जा जिज्जी, अबहिन कल्हिया सझवे के बैठ के सब बतियात रहे, अइसे तोहरे भुलाए गे रतिये भर में। अरे बहिनी, अब का बताई, कल्हिया त हमरो ख्याल रहा, यस रतिये भर में भुलाने। अच्छा, लाओ बहिनी, अब ज्यादा बतियाब ना, पट सिना रंगोलिया बनाई लेई। अगर फुर्सत ही होत बहिनी, त हमार रंगोलिया बनवाई देतू। हाँ, हाँ जिज्जी, चला बनवाई देई। का रे मोटकी दुल्हनिया, अबहिन तक देखत हई, तंचो दुआरे टीक मटीक नाय भा। बस बूढ़ा बस, बनवहिन चलत हई अब। अहे बड़की अम्मा, गुस्सा ना करा, अब हमहू जिज्जी के हाथ बटाई लेब, जल्दी होई जाए। अब हमें फुर्सत होई गई बाटे, हम आपन पूरा काम कइ होई गए है बड़की अम्मा। अभी बड़की जिज्जी के साथ ही अब हम हाथ बटाई लेबै। हाँ छोटकी दुल्हन, हाँ जल्दी बनवाई ला बहिनी, तो हथवा बटाई ला, नाय तो हमार दुल्हनिया जनबे करस देहिया के बाई भारी, वही से ओसे कौनो कमवा सरियात ना ज्यादा। अच्छा चलत हई बहिनी, और जल्दी तोहरे लोग बनाई के आवा। ए झिनकुआ के अम्मा, झिनकुआ के अम्मा, अरे जल्दी आव, तहिका ताई कौनो गिपट लइके आ है, गिपट। हे जिज्जी हे, रंगोली उंगोली बाद में बनाऊ, का जनी का बड़े जने बलावत हैं। लागत बा जिज्जी आज दीपावली के दिने कौनो गिपट लइके आ हैं तोहरी ताई। अरे जिज्जी, लागत है बड़े जने कुछ नीके चीज लइके आए हैं महंगाए। जा बहिनी, आज तक और तोहार बड़े जने हम्मे महंगा चीज पहिना ओढ़ाई देहे हैं कि आजे पहिनई हैं? ए लाए होइहैं अब्बे 100-50 रुपया के चीज, और खाली वैसे गोहरावत हैं। नहीं, नहीं जिज्जी, चला देखी, चला हमहू देख लेई का बड़े जने लइके आ हैं। तो चल तू ना बहिनी, चला देख लेई का लइके आ हैं, तुहू अखिया से देख ले ना, तोरे होइया तसल्ली, नहीं तो कहबू बड़की जिज्जी झूठ बोला थी। कहाँ है हो झिनकू के बाबू? देखात नाहीं है। ए कब्बे से गोहार लगाए रहे कि आओ झिनकुआ के अम्मा आओ। ऐ का आवत है? कब्बे से तुहका बलावत है, तुहका ताई गिफ्ट लइके आए है, देखाते नाहीं हऊ। हे बड़े जने, कवन गिफ्ट ला है जिज्जी ताई देखी? अरे तोहरे जिज्जी ताई ना साड़ी लइके आ है, साड़ी। इतना साड़ी लाए दे है कि अब साल भर इनका साड़ी के काम न लागे। ला देख ला, देखा ये केतना साड़ी लइके आए है। देख ले बहिनी, देख ले, नाहीं तो कहतू कि बड़की जिज्जी झूठ बोलती हैं। कहत रहू है कि बड़े जने कुछ महंगे चीज लाए हुइहैं, ये देख लेइहैं, ये 300-300 के, 400-400 के साड़ी बटोर के लइके चला आए हैं एक साल ताईं हम्मे। का बड़े जने, आज दीपावली रहा है कि इहे तो सड़िये पाया है कि पाँच छह ठो लावे के? ऐ सड़िया बदवा में लाई देता एक्के दुई ठी, आज कौनो हार ओर लइके आवे के चाहत रहा। अरे, इतना साड़ी लइके आए, 10,000 खर्चा के है, और देखत है इनके मुँह ही बनी गया। हम्मे ना चाही तोहार साड़ी साया, लइ जा धइ ला, लइ जा, जे तोहरे होए पहिनाई द्या। का होइ गे बड़े जने, का होइ गे जिज्जी इतना गुस्साई गई? अहे छोटकी, बड़े जने के जनतू नाय। अब बतावा, आज दीपावली के दिने साड़ी साया लइके आवे का कि आज कौनो गिफ्ट उफ्ट लइके आवे का जिज्जी ताईं? साड़ी लइके आए हैं बड़े जने। अब उहो जानत है कैसन साड़ी? 200-200, 300-300 के, उहो ना कि 8-10 हजार के साड़ी होए। 10,000 में छह साड़ी लाए हैं, अब जानी ला। जा बड़े जने, ऐसन नाई करे के चाही। हमरे सबके हैं, वह देख ले, हार लइके आए हैं, झुमका लइके आए हैं। तने ललका बहिनी कहत रहीन है कि जिज्जी तुहका ताईं महंगे सामान आए होए, आ देख ले उहे का आए बा। ए, जब मुँहे बनी गया, तो लइके जात हई हम, जात हई पूरा साड़ी वापस कर आइब। रह दे जिज्जी, गए हैं, गए हैं बड़े जने, अब कौनो ना कौनो सामान लइके अइहैं। अहे जिज्जी, सामान वामान ते बड़े जने लइबे करिहैं। ई बतावा, और कुल तैयारियाँ कइ लेहे हो? हाँ, हाँ बहिनी, कुल तैयारी कइ लेहे है कुल। अब खाली चला जल्दी से सज बज लेई जाए और दिया जलाई। उहे पूछे हम आएन है जिज्जी, हम कहेन आज जिज्जी देखानी नाय, नाहीं तो हर दीपावली के रहत रहा है कि जिज्जी खुदे हमरे सबके घरे आवत रहीन है देखे कि बहिनी काव करत हो काव ना। अब आज इतनी जून होइ गई, जिज्जी के पता ही ना लाग लखत रहे। ए बहिनी, गए रहे सोए, आज बहुत देर को उठे है, जल्दी जल्दी अपने ही काम करत करत इतना जून होइ गया। तो चलत है जिज्जी, चले जल्दी तैयार होइ जाई। ए बहिनी, चला जल्दी तैयार होइ जा। हाँ भौजी, तो इनका तो लखत रहे है। लव, लव कि तुहका ताईं लाई देहे है, 1 लाख के हार है। हे देखा, बड़े जने का। अरे जिज्जी ताईं तो जवान हार लइके आइ गएन। हम तो झूठे कहत रहे कि हमरे एक जने हार झुमका लइके आए हैं। आवत रहे जिज्जी से पूछे कि चला दीवा कब जलाई जाए। देखत है इनके हार झुमका आइ गए, बड़े टाइम पे पहुँचे है। अब जाते हमहू एक जने से कही थे, हमहू बड़की जिज्जी के नाही गुस्सा करब। बड़की जिज्जी गुस्सा किहिन, हार झुमका पाइन, बस जात है। अरे जी, एका नाई कहे रहे कि तू 1 लाख के लइके आवा। हमार मन रहा कि कौनो सोने के चीज दे, चाहे 10,000 के चीज लावा। चला, दीपावली हरदम नाय आवत, जानू, अब पहिना। धइला भौजी, धइला, हरदम हरदम नाय मिलत कौनो चीज। इहे हरवा है भौजी, इहे अब इनके भैया लायन है। अरे हमरे एक जने देख के गहई, जवन छन्नर मन्नर करे हैं, कहत ही आज दिया न जले, दीपावली न मनाइब, कि तो जा हमहू के 1 लाख का हार लइके आवा। अब बतावा भैया, पैसा कौड़ी बटबे न किहा, कहाँ से जाई उनका 1 लाख का हार लावे? देखा तनी महुर काटो का, घरे कहे के जा हार लइके आवा, ते भौजी के लगे आए हैं। आज हमहू तो देखी का बतियात हैं दोनों जने। अरे हे छोटकू, अरे हम तू बाटा है राजू, अरे हम तहार बड़ा भाई है, हम जवन चीजवा लाइब ओमे तहार हक नाय बा? अरे लइ जा, लइ जा छोटकिन के दइ दे, ओकरे इतनी शौक ब्या। अब एकर मतलब ना बाटे कि दोनों जने अलग होइ गए तो बाटा है। हाँ भैया, जब छोटका केतने उ बाटे ना तो लइ जा दइ दे, एक दिन नहीं पहिन ले, आज पहिन ले, अपन शौक मिटाई ले, और कहूँ अपन शादी बियाहे जइहें तो लइके पहिन लेइहें, हम का मिनहा करत है का? ए, हम तो भैया एको दाईं रोकतो नाई है कि छोटका ना ले आए। अरे उहे तो भौजी कहे, उनसे घरे कहे, हम कहे का भौजी को तोहार बाटा बाटे, ए कहूँ जाऊ तू पहिन लेहू। ठीक बा भौजी, हमरे पैसा कौड़ी बा ना, जात है कहि देब, कह देब भौजी कहत ही जो कहूँ आऊ जाऊ तो पहिन लेहू। ए, और का, छोटका पहिन लेइहें जब उनके काम लागे। इतना महंग महंग के हार आए बाटे छोटका के पहिने ताई, छोटकी भौजी वौजी के ना दई जाए। जौन है कलुटिया बैठी बाटे काली माई, अगर जिज्जी के देहू के मन रहे ते काली माई न दे देइहें, ये जरूर जिज्जी के एक चूड़ी चढ़ाई देइहें। यही इनके सहूर रहा जौन इनका हम अपने साथे नाई ले आए हैं। नाही भौजी, कुल के व्यवहार के हो, लेकिन हारे ओरे के व्यवहार नाय बा। अब का करी भैया, देखत है हमरे बहिनी कहत हैं कि ना देई के बा। इनका काली माई तिहे मना कहत है कि झोंटवा पकड़ के हिलाई देई। आवा काली माई, तोहका त हम देखे नाय चाहित देखे। अगर जिज्जी के देहू के मन रहे तो तू ना दे देबू। कलूटा बैठी ही रोके ताई। आवा आज तहार दीपावली हम मनाई देब कलूटा। हे छोटकी भौजी हे, पहले हमार बार छोड़ा तो बताई। ये तहार सहुरवा बाई है, यही सहुरवा पे नाई तोहका हम कुछ दे देई। हे, हे बहिनी, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। का बहिनी के बरवा पकड़े हो आज दीपावली के दिने? बरस भर के दिने तू गाहो लड़ाई करे। लइ जा, लइ जा बड़की हारे वाली भाव, तुहिन पहिने, लेकिन बरवा छोड़ दे बहिनी के। आज छोड़ब ना, आज छोड़ब ना इनके काली माई के बार हम। ये काली माई हरदम आग लगावे ताई बैठी रहत ही। हे छोटकी दुलहिन हे, अब भलाई यही बा कि हमरे बिटिया के बार छोड़ दिहु। अब पानी जानती हो सर से ऊपर जात बा। छोड़ दे रे छोटकी, का ते मारपीट करे है दीपावली के दिने? ए नंद हई, कहि दिही तो हमें का होई गे? जेके सामान या उ देत बा, तो तुहका का बुरा लागत बा? वो तो हमहू के हमेशा कहत रहत ही कि ललका भौजी के का ना देहू, ओ का ना देहू, लेकिन हम तो नाहीं गुस्साइत। आज दीपावली के दिने मारे है तोहरे सभे, बड़की दीपावली मनाई देत है मारपीट कइ कइ। अब कुछ देइ के नाई बा भौजी, कुछ दिहू नहीं इनका। देखी ते कैसे पावत ही, गई हमरे बहिन के बार उखारे। अच्छा छोड़ दे रे, छोड़ दे बार, भलाई यही में बा, ना देब तहारे आँख दीदा हम कुल फोर देब। तोका हैया माई लइके चली जाए, आज दीपावली के दिने तू हमारी आँख फोड़ डारे, आँख फोड़ डारे, तोका भगवती माई लइके चली जाए। अब तो एकदम न छोड़ब, एकदम न छोड़ब इनका कलूटा का हम। अगर ना छोड़ू ना तो अब की एकई अखिया लेब, वहीं तो एकई आँख फोरे है। अच्छा हे भैया, हे छोड़ दे, छोड़ दे, आज दीपावली दिने कहा थी मारपीट ना करत जा। ए का हम हार मंगाई ले है, ये हारे ताई आँख ओख कुल फूट फाट जात बा। ए छोटकू, छोटकू, अच्छा मारा जिन। होई गे मोटका, होई गे, कुल तोहरे निजाती भय है, बड़की हार पहिने वाली भय रहो। अब मन होई गे दीपावली, बड़की दीपावली होई गे। दीपावली जून बेरा तोहरे सभे मारपीट मचाई लिहा। हाँ तो भैया बाबू बहिनी लोग, वीडियो कैसे ला कमेंट करके जरूर बतावत जाया। और हाँ, आज है दीपावली, दीपावली के दिन देखत जाए तोहरे सभे ना अपने घर में झगड़ा लड़ाई किहा। एकदम खुशी खुशी से दिवाली मनावत जाए भैया बाबू लोग। और वीडियो तोहरे सबके मनोरंजन ताई बना रहा है, ऐसे वास्तविकता से कौनो तात्पर्य ना है। हाँ भैया बाबू लोग, वीडियो देखत जात है पूरा देख लेवा करा और लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूला। धन्यवाद।